कल्लू, ए कल्लू, करियवा रे, ए करेठवा, कहाँ हस तैं? कल्लू, ए कल्लू, कहाँ हो बेबी? आइ जाओ, देखो फुलगेना आई है तोरे। हर नए साल में प्यार का अवार्ड आया है लवर का। हे फुलगेना, लवर का ग्रीटिंग कार्ड आया है, लवर का ग्रीटिंग कार्ड आया है। ई कुल हमें नीक नाय लागत, कौनो बढ़िया गाना गाओ तो कल्लू। ठीक है फुलगेना, तो अब सुनो। अरे रात भर सब केहू जागी, 200-200 के चंदा लागी, 2000 भरी जुर्माना, नया साल में घरे जे भागी। अरे पीछे खेतानी में पार्टी होई, कह दे तनी क्लियर, त खा के मुर्गा पी के बियर, बोलल जाई हैप्पी न्यू ईयर। बहुत बढ़िया गाना गायो कल्लू, लेकिन ई बताओ कि नया साल पर हमें कवन गिफ्ट देबो? अरे सरवा, ई तो गिफ्ट मांगत बा। रुपया पैसा हेसाइत हइये नाहीं है, केहू से मांगे थे पइबे नाहीं करे, तो एका गिफ्ट कैसे दी? एक काम करी थे, एका हमें कुछ पढ़ावे के पड़ी। चलो, ले अब कल्लू कम दिमाग देखो। फुलगेना, तू गिफ्ट तो मांगो हमसे, लेकिन ई ठीक नाहीं किहू तू। ई काहे कल्लू? ई काहे कहत हो? हमरे घरे नया साल नाई छाजत, पर यहाँ नया साल के दिने हमरे बाबा मर गए रहे, तो वही दिन से हमरे सभे केहू गिफ्ट नाई दीन जात। रहै देतेउ कल्लू, यह मेर चूतिया तो न बनौतेउ हमरे सबका। ई तू नीक नाई किहो कल्लू, नए साल के दिन तुहसे हम कुछु मांगेन और तू हमें चूतिया बनावत हो। अब हमार दोनों जन के निभे ना, एक काम करो, अब तू हमें भूल जाओ। का कहू तू? एक बार फिर से कहा तो। हम यह कहित है कि अब तू हमें भूल जाओ। फुलगेना, हमरे तोहरे बीच में जे आए, चाप देब सीधा मर जाए, चाहे वो गिफ्ट हुए चाहे जवन। आज तू कहा कि हमें भुलाई जाओ, उ दिना तू भुलाई गयू कि तुहे कैसे कैसे पटाए हन, कितना जुगाड़ कई के। तू जब बुलावत रहे तब पहुंचत रहन, दिन दुपहरिया रात संझा कुछ नाई देखत रहन फुलगेना, तोहरे पीछे कुछ नाई देखत रहन। हमरे माई कहत रहिन जाओ पढ़े, पढ़े जाओ, लेकिन ना, हम पढ़े ना जाई। तू स्कूल जाओ तो तोहरे पीछे पीछे हम तुहे देखे आई, निहारे आई तुहे पटावे खातिर। स्कूल में तू बैठी रहो, तुहे दुपहरिया में देखो, दुपहरिया में देखो खड़ा होइके कौन दशा होइगे हमार, देख लियो, देख लियो कौन दशा होइगे बा हमार, खाली तुहे पटावे के चक्कर में। और तू आज कहा तू हमें भूल जाओ, उ दिना भुलाई गयू तू, उ दिना तू भुलाई गयू। देखो, देखो पटावत पटावत कौन मेर दशा होइगे हमार, देखो करिया होइगे। का वह टाइम हमरे चेहरे पे चमक रहा कि पूछो ना, लेकिन आज देखो मैं पटावत पटावत करिया होइगे, तू कहा तू हमें भुलाई जाओ ना, ई तो ना हो पाए फुलगेना। तोहरे चक्कर में छगन से हमार कल्लू नाम पड़ गए, और तू यह मेर कहा थी। रही बात तुम्हें गिफ्ट दिए के, आवे दियो, 2 दिन में हमरे अम्मा का वृद्धा पेंशन योजना वाला पैसवा आवे वाला बा, बस तुम्हें जौन कहो तौन गिफ्ट लाई देत है। आवत बा 4000 रुपया, रुकी रहो तू। सॉरी बाबू, हमसे गलती होइ गए। अब ई मेर कब्बो ना कहबे, ना दिहो हम्मे गिफ्ट, लेकिन हम तुम्हें छोड़े कहिया कब्बो ना कहबे। हम तुझसे बहुत प्यार करी थे हमार सोना। सही कल्लू, तोहारी त्याग देख के हमरे आँखी में आंसू आई गए। का दिन रहा उ चमकत रहो तू हीरो जैसे। आज देखो कल्लू कल्लू रह गयो तू, कलुआ रह गयो रे, तू कलुआ रह गयो। लेकिन एक बात कल्लू, हम अपने दिल से कहा कि तू बहुत बढ़िया गर्लफ्रेंड पाए हो कल्लू। हमार एक गर्लफ्रेंड है, वो हमें इतना धोखा दिहिस कि काव बताई तुहसे। का भय, तुहे कैसे धोखा दीन? बताओ हमहू सबका तो। का बताई तुहसे फुलगेना, सझवक जुनिया हम ओकरे लगे फोन किहन, पूछेन कहाँ हो, तो हमसे कहा थे अपने सहेली के लगे हई। तो एमहा का भय, ई कौन धोखा भय? तू नाई जनती फुलगेना, उ झूठ बोलत रही, काहे कि ओकरे सहेली के साथे तो हम रहन, तो उ केकरे साथे रही? अरे फुलगेना, इतने बात नाई है, और बतिया है, पहले पूरी बतिया तो सुनो। वो अपने इंस्टाग्राम आईडी में लिखे रही, एंजल प्रिया, पापा की परी, और जाने थी ओकर माई ओका का बोलावत है? बताओ रे ढकेलुआ, ओकर माई ओका का बोलावत ही? जल्दी जल्दी बताओ। अरे, ओकर माई ओका दच्छिदुरी बोलावत हिन। ई तो बहुत बड़ा धोखा होइगा ढकेलू तोहरे साथे। चलो जाए दियो, उ कुल बात खत्म करो और जौन भैया बहिनी लोग ई वीडियो देखत है, उन्हें हैप्पी न्यू ईयर विश कह दीन जाए। Happy new year. हे भैया बहिनी लोग, ई वीडियो पूरा देखे के लिए आप सबके दिल के गहराई से आकाश भर धन्यवाद। अगर आप सबका ई वीडियो पसंद आए हुए तो वीडियो का लाइक किहो और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिहो।